हो बेटवा। ये अपराध होता है और कानून सोता है। अरे चुप हो जा, चुप हो जा। अरे चुप हो जा, क्या हुआ? अरे कहाँ चुप हो जाए? कानून सोता है, अपराध होता है। अरे चुप हो जा, चुप हो जा, क्या हुआ? साहब, हमार बेटवा हेरा गया। कब, कब गया? अरे साहब, अब एक घंटा पहले। तो 24 घंटे बाद चलो, यहाँ जाइए। 24 घंटे बाद होती है, जाइए। अरे साहब, हम यहीं रहा, यहीं मर जाता है। अरे चुप हो जा। अरे साहब, हमार बेटवा। ये थाना है, तुम्हारे मौसी का घर नहीं है, जाओ। अरे साहब, हम यहीं रहा जब तक मिल न जाए। साहब, हम जाब न कहूँ, हम यहीं सोई जाब, 24 घंटा नहीं, हम 36 घंटा सोता है। अरे चुप हो जा। रूल रेगुलेशन है कुछ कि 24 घंटे पहले नहीं होता है। जाओ घर जाओ। नहीं साहब, हम कहूँ ना जाब, यहीं रह जाता है। बोल, अच्छा ठीक। हम यहीं सोता है। किसी के ऊपर शक है? हाँ साहब। कौन है? हाँ बताओ। साहब, वो छोटनवा लइ गया। साहब, वो बहलाए फुसलाए के हमरे पुतहु का उठाए लइ गया साहब। हमार जिगर ही कहे। अच्छा चुप, चुप हो जा, चुप हो जा। ठीक है, हुलिया बताओ, हुलिया बताओ उसका। हाँ बता भाई। साहब, गोल मटोल है साहब, 4 फुट के चौरकट है साहब, बहुत बड़ा चोट्टा है साहब। वो साहब लइ गवा, और उमर साहब ओके होए करीब 30 साल साहब। 30 साल का है तेरा लड़का? साहब, लड़का की बात नहीं करता है साहब, चोरकटवा की बात करता है, चोटवा। बेटा साहब। ढूंढना किसको है? बेटे को साहब। उस चोर का हुलिया क्यों बता रहे हो? अरे साहब, वो आप जौन पूछिए हुए तो बताओ। जाओ, जाओ, 24 घंटे बाद आना। हम ना जाब साहब, हम यहीं रहा, 24 घंटा ना, 36 घंटा साहब, यहीं रहा हम। ए यार, अच्छा ठीक। हाँ, बच्चे का अपने हुलिया बता। साहब, 1 महीने का लड़का हमारा साहब, बेटवा रहा। महीने का बच्चे का भी हाथ? हाँ साहब। हाँ, और बता, और बता। साहब, 1 फुट ऊंचाई है ओके साहब। गोरा गोरा साहब, इतना सुंदर बेटवा हमारे साहब। साहब, ओके लाल लाल चुरकी रही साहब। साहब, 2 किलो का लड़किया बेटवा है हमारे साहब। सफेद सफेद रहा साहब, लाल लाल चुरकी रही ओके साहब, और सफेद सफेद पंखो रहा साहब। सवेरे सवेरे हमें जगावत रहा साहब। साहब, ओके इतना सुंदर रहा साहब, का बताई साहब। सवेरे सवेरे कुकड़ू। अरे चुप हो जा। अरे मुर्गा खोया है कि बेटा खोया तुम्हारा? अरे साहब, हमारा बेटवा रहा साहब, बेटवा खान ओका पाले रहे साहब। उठ जा। अरे पोल्ट्री फार्म खोल रखा है कि स्टेशन है ये? उठो, उठो, चलो यहाँ से। साहब, हमारा लड़का मिल जाए साहब। बोला, चलो उठो यहाँ से, उठो यहाँ से। साहब, नहीं साहब, हमारे ठीक है साहब, कानून से कुछ ना हुए ना, तो हम अपने हाथ में कानून लेते, हाँ, तब तो सब अपने हाथ में कानून ले लेते। हाँ, चलो, चलो, जाओ। हम कहूँ न जाब, हम आप छोटनवा का जान पाओ साहब, ओके बिरयानी बनाए के हम कुकुरे खवाओ। हाँ, हाँ, जाओ, जाओ, ठीक है। हम जाब ना साहब, हम ठीक। अरे भाई, चला जा, पुलिस यही ढूंढने के लिए नहीं है तुम्हारा, ठीक है ना? साहेब, हाँ। बिरयानी। अरे पूरा स्टाफ खा ली साहेब, थोड़ से बची रही, आपके ताईं लेके आवा। अरे वाह, आज बिरयानी बन गई आज यार। साहेब, जो छोटन चोरवा है ना, वो पैसा तो देत ना रहन है। हाँ। तो वही तो हम लोग ना मुर्गो छोड़ के बढ़िया 2 किलो मुर्गा रहन, बढ़िया सफेद सफेद मुर्गा रहन है, वही बढ़िया बिरयानी बनवा दे। का बा साहेब? अरे चुप। हम सब समझ गए साहेब। अरे नहीं, नहीं, नहीं। हम सब समझ गए। अरे साहेब, तू काहे ये के? रुक जा। हमारे बेटवा साहेब, ये के जो बोल रहा था? बिरयानी बनाए के अरे, ये के है? खाता। अरे मैं नहीं खाता हूँ भैया। हम सब समझ गए अरे नहीं, मैं साहेब। नहीं खाता हूँ भाई। तू ही मुर्गा चोर है। अरे साहेब, तबे भी रिपोर्ट ये मैं शाकाहारी हूँ, मैं नहीं खाता हूँ भैया। तबे रिपोर्ट नहीं लिखी जा। के है साहेब? अरे जेकर बिरयानी बनाए है ना, हम ओकर बाप ही। हम बेटा फिरोज, धरती के बोझ, अब तू लुकाए के जगह खोज, की जगह खोज। भाग फिरोज, भाग।